लागत बा घर में भीतर आइली बाटू। ई गड़िया से बड़की जीजी के घरा के आयल बा, तब बड़की जीजी बोलती बोलती ना एक्को दाई हईन। ई तो हीरो होंडवा दहेजवा वाली लागत बा, जौन बड़की जीजी के ननदिया के दई गई लाली है। आयल है का कहिया, अबहिन तीन रोज बियाह भइले ना भइल, तबले की आई गई ना ससुरारी, बगर गंवई कइले। अब बड़की जीजी घर में से निकली है, तबे पता चली का मैटर बाय। जीजी, ए बड़की जीजी, का हो हमार बड़की जीजी, का हाँ के तुहे चिल्लैली है, घर में से ना निकरे के मन करत, तोहे ढेर लू लागत बाय। का बताई दखिनाई, हमरे नंदोई आयल बाटे, बुढ़िया के दमाद, अबहिन तीन रोज भयल बियाहवा भइले, अब लगनन दुआर खाँचे। ओहो हमार बड़की जीजी, बूढ़ा का हम तो ऐसन वैसन दमाद ना खोजब कि तिसरिया रोजे आए के ससुरारी में रहे। सबके दुल्हा ते एक आध दू महीना बाद दियवे ने, अब बूढ़ा ऐसन दमाद खोजनी कि तिसरिया रोज घरे आइ गयल। अउ उहे जब से कुल आयल बाटे, चाय पानी बने बने देत देत हमार जिंदगी पलीत रद्द भइली बाय। आ जनती बाटू, अबही नई नई रिश्तेदारी बा, खातिरदारी तो करही के परी। हाँ हो हमार बड़की जिज्जी, एक दिन के पहुना तीसो दिन के ठेहुना रहिहैं। एक दिन खातिन के ससुराल में आवल हमार बड़की जिज्जी, केतना ओकर मान मर्यादा होला, केतना इज्जत होला, गाँव भर के मनई जुटे न देखे, हे फलाने के दमदवा आयल बाय। आ यह गाँव जिए सुनी, हे सारे अबहिन तीन रोज बियाह भइले ना भइल, तब से आए के दुआर खाँचत बाय। आ जाए देबू दखिनो बहिनी, हमसे का मतलब, बुढ़िया के दामाद, बुढ़िया के बिटिया, बुढ़िया के घरे कुल आयल बाटे, अभी बुढ़िया अपन खातिरदारी करे, हमार फर्ज रहल, नाश्ता पानी, चाय पानी बनाइ के दे देली, अब हमें ना जाबल नेरे लगे। वैसे जइहे दखिनो, बगर मुँहे जूठ लगले। तब कहिए तने हम गरमिया में चलब बनाइब पहुना खातिन, आ बुढ़िया ते एक टरे अंडा लियाइ के धई देहल, ले हमरे गवैया खातिन बनाइ दे झट से दुपहरिया में। हाँ हो हमार बड़की जीजी, पता न कान केतना बुढ़ियन के पर होई जाले दमदन के देखले के बाद। उन्हन के देहिया में पता न कान केतना जान आई जाला। हे दखिनो बहिनी, घर का बात छोड़ तू, हमन के घर का जनती बाटू, तीसो दिन के उहे जंजाल जवाल बवाल बा, हमन के घर का कहियो जवाल बवाल ना छोड़ी। एतनी बेर हो हमार बड़की जीजी, हमार बुढ़िया जब से अपने बिटिया के हन गइल बा ना, तब से हम फ्री फैन बाटी, हमें के खोजे वाला ना के पूछे वाला, अपने मन का खूब घूमत बाटी। हे हमार बड़की जीजी, उहा ललका बहिनी के हम ब्लाउजवा दई के आल बाटी सिए के, चला उठा ले आई। जनती बाटू हमरे भतीजिया के बियाह बाय, 15 रोज अगवे से जाए के पड़ी, त जाई कपड़वा उठा लाई, सी देल हुई है ब्लाउजवा। चला बहिनी दखिन हो, हमहू उठा ले आई, हमहू त दिहे बाटी, कहिए के दिहे बाटी, महीनन भर होइ जात बा, धीरे धीरे गत्ते गत्ते नखचाए जात बा। हाँ त हो हमार बड़की जीजी, हम ललका बहिनी से कहि दिहे रहनी, केतना महंग सिलाई ले लिहा, लेकिन ब्लाउज हमार नंबर 1 के बनाया, हम यूट्यूब से डिजाइन देख के बताई के आल रहनी है। कवन डिजाइन हो दखिनहा बहिनी बतावले रहलू है? उहे हो हमार बड़की जीजी, जौन नौकी डिजाइनिया निकरल बा, खोल पिया पहिनाव पिया। जा हमार दखिनहा बहिनी पहिले से बतावले होतू त हमहू उहे डिजाइनिया बनवावले होइत अपने ब्लाउज में पहिनित। कंजूसी करना छोड़ दो साजन की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो साजन की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो साजन की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो साजन की मम्मी। सूट और साड़ी का फैशन पुराना, सूट और साड़ी का फैशन पुराना, सूट और साड़ी का फैशन पुराना, सूट और साड़ी का फैशन पुराना। अरे लहंगा चुनरी भेज दो साजन की मम्मी, लहंगा चुनरी भेज दो साजन की मम्मी। हाँ, लहंगा चुनरी भेज दो साजन की मम्मी, लहंगा चुनरी भेज दो साजन की मम्मी। कंजूसी करना छोड़ दो साजन की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो साजन की मम्मी। हाँ, कंजूसी करना छोड़ दो साजन की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो साजन की मम्मी। का हो ललका बहिनी, सियायल ब्लाउजिया? का हो हमार बड़की जीजी, तू आइल बाटू? आज बड़े दिन के बाद आइलू हवा, बैठा हो हमार बड़की जीजी, बैठा हो, पानी उनी पी लिया। हे ललका बहिनी, हमनी के ब्लाउजिया सियले बाटू ने? एतना बढ़िया लहंगा पर के ब्लाउज हमने का पाए, वही के नाते तो तुहे देहली है कि बढ़िया के सी देबू। अब तो बहिन लोगन परल हमार जुगारी में, दुनहुन के ते ब्लाउजवा बिगड़ गयल बा हमसे। काटे के बहिनी सीधी त हम काट देहनी उल्टी। बहिनी लोगन दखिनहो जवनी बाटेन हो करौछो यूट्यूब के डिजाइन देखी देखी पहिनी है। हमहू यूट्यूब पर से डिजाइनिया देख के बहिनी लोगन काटत रहनी है, उल्टे कटाई गयल। एकर ब्लाउजवा एकदम से सत्यानाश होई गयल। आ मोटकी हई जवनी बाय, एकरे त कपड़वा कम परी जाला सियत के, एतना मोटी भैंसी बाय। का हो ललका बहिनी, कुछ जवाब ना देहलू है, हमने के ब्लाउज बना भइलू कि ना बना भइलू? हाँ, हाँ बहिनी ललका, हमार भैया लखनऊआ लहंगा खरीद के दिहे रहने हैं। ए हमार बड़की जीजी दखिनहो, ब्लाउज हला है, देखा, देखा कैसन बाय। देखा नापा साधा, देखा भले बाय। का करी बहिनी लोगन, उहे जोरी जोर ते बनवले बाटे, जवन डिजाइनिया कहले उ तो ना बनी पवला दखिनहिया। का रे ललकवा, ई का सियले बाटी, ई का सियले बाटी? ई हमें झबला बनाए दिहे है, ई झबला बनाए के दिहे बाटी हमें? हम तोरे नजर में झिनका लइका लागत बाटी, हम झबला पहिनब? का रे ललकवा, तोरे कुछ समझ में आवत है कि ना? इतना निक हमार कपड़ा रहल है, ई का काट के बनवले बाटी? ए ललकी, देखो हम कुछ जानी त ना, हमार कपड़ा बेकार करे बाटी, हमार डांड देत है। जा हमार दखिनो जीजी, तुहू जवन बाटू, नई डिजाइन के तोहर ब्लाउजवा बनवले बाटी, नई डिजाइन। देखा केतना बढ़िया तितली बैठाए के बनवले बाटी, तीन तितली तोहरे ब्लाउजवा प उड़ाए बाटी। देखो ललकी, हमरे लगा ज्यादा कबोधन मत कर, ज्यादा बतिकहिया मत छाटो। हमार कपड़वा का कैली तै? इहे हमार कपड़वा बा, यही से कपड़वा हमें दिए रहनी है, इहे हमार कपड़ा बा, यही से यूट्यूब पर के डिजाइन देखवले रहनी है, ऐसे बनल रहलो में डिजाइनिया। नाही दखिनो जीजी, तू तो कहले रहलू खोल पिया पहिना पिया ब्लाउजवा बनावे की, उहे वाली डिजाइनिया ना, उहे तो बनावत रहनी है। फिर वह कपड़वा में ना डिजाइनिया उतना जमती रहल है, तब हम कहनी लेवई दूसर डिजाइन, नई डिजाइन बनाई दी दखिनहो में। हम इतना नीन के पहिने ब्लाउजवा, ई हमरे चढ़ी, ई हमरे सीनवा पे चढ़ी ब्लाउजवा, ई हमरे ब्लाउजवा होई जाई? ब्लाउज बनवले बाटी, खिलवाड़ बनवले बाटी। ई तो झिनका गुड्डिन के पहिने वाली ब्लाउज बनवले बाटी। ए बहिनी ललका, हमरो ब्लाउज देखावा, कहीं संघराई त हमरो ब्लाउज बना धई देली बाटू। का करबू हमार बड़की जीजी, मशीन तो सब खरीद लिहे बा, टेलराइन तो सब बन गयल बा, कपड़ा सिए के न ढंग न सहूर। आ जब मिली तब ललका बहिनी कहा, दखिनो जीजी एक दई हमरे के ब्लाउजवा सियाई के देखा तू न, एक दई हमरे के ब्लाउजवा सियाई के देखा तू ने। का पहलिया दाई तो सियावली है, संघराई के हमार ब्लाउज धाई देहनी है। 5000 का हमार लहंगा रहल, 5000 के लहंगा पर के ब्लाउज सत्यानाश होई गेल। मार देहला ललकी, हमार कपड़ा फूक देहला, बरी गयल। हे बहिनी ललका, तू काहे हमार ब्लाउजवा ना देखावती बाटू? अबही तोहार बड़की जीजी ना ब्लाउजवा सियले बाटी। यतना दिन होई गयल बहिनी तोहरे के 2 महीना दिहे ब्लाउज सिए खातिर, तू अबही 2 महीना में हमार ब्लाउज ना सी के दे पौलू, अबही तू मुँह का टाइम ना मिलल हमार ब्लाउज सिए भर के। हे बहिनी ललका, तब हमार कपड़वा दे दे, हम दूसरे के सियाई लेबे। सुनत बाटी कपड़ा संघराई के धई देहलू है दखिनो बहिनी के, सुनत का देखतो बाटी। अरे बहिनी रे बहिनी, कहाँ से देई मोटकी भैंसे, मोटकियो भैंसे ते ब्लाउजवा संघरी गयल बाय। ई तो दखिनहो हमरे सीनवा पे गरगराती रहनी है, तब हम सोचनी बड़की जिज्जी के लावा बहाना मारी ले जाई, नहीं तो बड़की जिज्जी अब दखिनहो मिलके हमार झोंटवा बीनी नहीं है मुड़वा पर के। लागत बा फिर कौनो बहाना मारे के परी। का करी बहिनी लोगन, हमरे कपड़वा थोड़ी न सिए आवत रहल है। यहाँ लोगन के कपड़वा यही के नाते मंगली है कि यूट्यूबवा पर से देखी देखी सीखब यहाँ लोगन के ब्लाउजवा। त एक आध दू ब्लाउज पहिनी यहाँ लोगन का, पहिले में सियनी बिगड़ गल त का करी बतावा। जब ना बहिनी आवत रहल है, यहाँ लोगन में सीख लेहनी है, हमरे आउ गए यहाँ लोगन के कपड़वा बिगड़ गल, अब का करी बतावा, का कह सकीला हम। हे ललका बहिनी, दीदी बहिनी लोगन से ना बतियावा, हमार कपड़वा दिया, हम दूसरे से सियाई लेबे, हम ना तोहरे के सियाईबे। रहा दहो हमार बड़की जिज्जी, बिहान हम सी के दे देबे तोहरे, बस एक दिन का बात है, बिहान तोहर सी के दे दे जरूर से हम। कहो ललका बहिनी, ई कवन दुश्मनी तू निकारलू है हमरे लहंगा पर के ब्लाउज बेकार कइके? ई कवने दीदी बहिनी के इतना बढ़िया फुलना उलना लगाई के सियती बाटू, ई हमार का बनवली बाटू झबाला? हमार डांड दे दिया, तने हम इज्जती पाए। हई ब्लाउज हमार लहंगा ले लिया, लेकिन 5000 हम दे दिया। हमार जब ब्लाउजवा ना निकले तो लहंगवा कैसे पहिनबे? ए दखिनहो जीजी, टेलरन से देखा एक आध कपड़ा बिगड़ी जाला, त ना मने इतना गरगराए जाला। आइल बाटू हम सीधवा पाई के एकदम मार दम ताव पे ताव, रोब पे रोब देखावती बाटू, बिगड़ी गल त का करी? बुढ़ापवा पे पहिनबू डिजाइन वाला ब्लाउज, उहो कवन डिजाइन? खोल पिया पहिना पिया। जा रानी मोरी दखिनहो जिज्जी, तोहरे लाजो सरमी ना लगती बा, इतना बड़ा बिटिया बेटवा होई गई ने बियाह गौना लायक। कहो हमारे आजी काकी नानी मौसी लोगन, कपड़ा सिए के दुकान खोलले बाटू कि ये ताका झांके के खातिर के पहिने लायक है के ना पहिने लायक है? जब ना बस का बात रहली है त का करे हमार कपड़वा लाई लेहलू है बेकार करे खातिर? आज इतनी गुस्सा लगती है ना, मन का तो जुल्फी अल्फिया कैंची लेके कचर कचर काटी ना हो। देखा ललका बहिनी, बता देते हमार ब्लाउज ना बिगड़े के चाही। चला ये दखिनहा बहिनी, चला जाए दिया, झगड़ा कइले ना कुछ मिले के बाय, अब बेकार होई गल त का कही जाए। ई जान बूझ के ललकी हमार ब्लाउज बेकार कइलो ही, हम जानत बाटी, हम देखी देखी जरेले, बढ़िया बढ़िया ओढ़ी पहिनीला। नाही हो दखिनहा जिज्जी, हम काहे तुहे देखी देखी जरब, बेकार हो गल का करी दखिनहा जिज्जी, जान बूझ के थोड़ी न केहू गलती कराला। अब लइके आया सियावे, बढ़िया के सी के देब, अब हमरे बढ़िया सिया आई गयल बाय। एक दाई मान लो हमरे इतना महंगा कपड़ा रहल, फूकी देहलू जरी गयल, बहिना त बाटी सियावे, संघरी गयल हमार का ब्लाउज के कपड़ा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।